का करी भैया बहिनी हो रे, झिनकुआ का बप्पा नहीं ना, हम सोचेन बढ़िया गोलगपिया मंगाए के खा लई, नहीं तो जनते हैं फिर वा रहत, बुढ़िया रहत, झिनकुआ रहत तो फिर याक याक सबका दिए परत, हमार पेट सार भरत नहीं ना। हम कहन लाओ चुप्पे मंगाए के, गई रहे हुआँ एक जनी है पड़ोसिन काकी, गई रहा तो चुप्पे ना मंगा ली ना पैसा दई के, मारी पेट भर के खा ली ना, डकार आ गए। मजा आ गा भैया बहिनी हो रे। भैया बाबू बहिनी हो रे, आप कैसे हो? हम तो सब ठीक है ना, आप लोग बताओ हाल चाल। और नहीं तो भैया बहिनी हो रे, ऐसे तो हमरी देवराना जेठाना दोनों जनी कुछ खाए बैठा पट से गपक लिया। हम कहन आज दोनों की दोनों नहीं देखानी, जल्दी से मंगाए मंगाए खा लियो चुप्पे। अरे मोटकनी, का करत, कैसे बतलात सामने देख के? अच्छा, आ गए झिनकू के बप्पा। अरे कुछ नहीं भैया बाबू उनसे बतलाई दिन बहिनी उनसे। का रहा? कहाँ गए रहे? बजरिया गए रहे? कुछ लायो नहीं ना? का लाई? अबहिन तो साग पात रखे, का लाई? कुछ नहीं लाए ना। तो काहे का हमरे मुँह नहीं न का खाए पिए खातिन? अरे कुछ पैक करा लउ तू, गोलगपिया ले आउ तू, समोसा ले आउ तू, नहीं जलेबा ले आउ तू, कुछ तो ले आउ तू, लेकिन तुम्हरे पैसे न जुरिए हमरी खातिन। अब बुढ़िया कहते तो तुरंत लाके, "ले अम्मा, ले खा ले।" हमरी खातिन तुमका कहाँ पैसा जुरिए, हमरी खातिन तो कबो सोचबे न करिहो कुछ। अरे यार, गुस्सा ना यार, का खइयो? अच्छा, जौन खइयो ले अउबे। देखियो भैया बाबू बहिनी हो रे, ये तो कहा चुप्पे मंगाए के गोलगपिया खा ली न रहे, नहीं वहू से हाथ धोई। ठीक है, जौन मन करे जौन ले आयो, काली बजारे जायो तो। चलो ठीक है मोटकनी यार, ले अउबे, बस एतनी तो बात है, मारी आँखी लाल पीली करे है। अब तनिक नीक नीक मुँह बना यार। बड़काई जीजी, या बड़काई जीजी, देखा हम ब्लाउज ले आयन चटकीला खिया से सी दीन। देखा कही भी तो बनाइन। अच्छा आ गयो, लाओ, लाओ हमार वाला लाओ, देखी कही भी बनाइन। लियो जीजी, आपन लइके देखो कही भी बनाइन। अबहिन चला चटकीला का हम बताई चले। हम कहेन है हमार ब्लाउज फुल बाजू का बनायो, लेकिन हमार देखो आधी बाजू का बनाइन। देखो, अतना महंगी साड़ी लइके आयन है और आधी बाजू का ब्लाउज बनाइन। चला इनका जौन चुरुकाहो का इनका पकड़ पकड़ झोटैया गिन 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 नचाई चले अबहिन। आ जीजी हमार पंचन का तो फुल बाजू का बनाइनी, मझिलाई जीजी का फुल बाजू का बनाइनी, जौनी तरका कहेन न है वही तरका बनाइनी। मगर तुम आधी बाजू के ब्लाउज काहे बनाइनी जीजी? हम तो जानी तुम कही के आयु है। चलो, यही लग गया, चलो। इनका बताई तो इनके चोटैया बहिन गिनगनवाई चले, चलो। अरे यार, भैया बाबू बहिनी हो रे, आपे लोग समझाओ। ये मोटकी बहुत तेज गुस्सानी है, लफड़ा करे वाली है। ये मेहरियन का तो का जनी का ब्लाउज व्लाउज बड़ा लफड़ा रहा था। तुम झिनकू के बप्पा चुप्पे बैठी रहो, ज्यादा टिकिर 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 करे के तुमका जरूरत नहीं न। ब्लाउज हमका पहिरे का, तुमका नहीं पहिरे का। तुमका का बढ़िया वह कुर्ता पैजामा डाल लिया तो होई गवा। हमार मेहरियन के 70 नखरा, 70 चीजें सिलावे का पहिरे के रहती हैं। तुम्हरी तरह थोड़े वह कुर्ता पैजामा डाल लई होइगा। हथवा मा लीहै बिलौजा हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लीहै बिलौजा हमार पिया राखै मलिनिया। दैया रे दैया मेरी पकड़ी कलैया, दैया रे दैया मेरी पकड़ी कलैया, लइगा अचक उठाए, रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई। आज अतनी देर होइ गई, एक्को गाहक नहीं आवा, एक्को कपड़ा उबे नहीं भए सारी। अतना बढ़िया बढ़िया हम सिलाई करी थे, एक्को जनी कऊ न ब्लाउज सियावे आवा है, न कऊ कुर्ता सलवार सियावे आवा है। दिमाग खराब है सुबेरे से बैठे बैठे। हो कोई परदेसी मेरा दिल ले गया, कोई परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मुझे वो आंसू दे गया, जाते जाते मुझे वो आंसू दे गया, कोई परदेसी मेरा दिल ले गया। आते आते तुमका अबहिन आंसू दई जाइत है, आते आते तुमका अबहिन आंसू दई जाइत है। बड़ी मजाक कर लेतु है। आवा, आवा, बैठा हुआ, फिर कुछ सियावे के लाई का? अरे, सुबेरे से इंतजार करी थी, हमरी दुकनिया पर कऊ अउबे नहीं भा आजु। एक्को पैसा का आमदनी नहीं भय आजु। हाँ, तो वही से जिज्जी कहिन, चलो तीन जनी मिलके आमदनी दे आई, चला चटकीला कइहाँ। बहुत बढ़िया ब्लाउज सिले हो ना हमरी बड़कई जिज्जी का। हाँ, तो वो तो हम बढ़िया सिलते हैं पूरे गउँवा मइहाँ। Thank you भाई, इतनी तारीफ करे के लिए। लिया चटकीला अपन ब्लाउज, लियो, तुमहिन पहिन लियो यह ब्लाउज। तुमसे कहिन नहीं कि पूरी बजौआ का बनायो ब्लाउज, लेकिन तुम का करियो, यह चुइया खुथर के नानी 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 ब्लाउज का बाही बनाए के धर दियो, जैसे कौनो बिटिवन का पहिने का है। तुमका देखात नहीं न का? अतनी बढ़िया शरीर, सुंदरी मुंदरी हम लिहे हैं न, यह बित का ब्लाउज सिल के हमका दिहो, जौनी बित बता गयन रहे, वही बित नहीं सिले हो। अब हम एक्को रुपया न देब, जानियो, हमका यही पूरी बाजू लगाए के और सही करके दियो, नहीं तुम्हार यह झोटाना पकड़ के गिन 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 नचा देबे, तो गिरिहो जाई अपने नैहरे मइहाँ, समझ गयू? हाँ, हमहू पंचे पैसा न द्याबे। हमरी जिज्जी का ब्लाउज खराब करेउ ना जौन, तो हमहू पैसा न द्याबे, आ ना मझिलई जिज्जी द्या है। अरे लेकिन छोटका मझिला होरी तुम काहे न द्या हो? माना कि बड़कई जिज्जी का यहाँ ब्लाउज खराब होइगा, तो तुम पंचे तो निकी तरह नीक नीक सिलबै भैन, तो तुम पंचे तो पैसा दइन दियो। नाही, अब हमहू पंचे ब्लाउज के पैसा न द्याबे। हमरी बड़कई जिज्जी का ब्लाउज खराब करे हो ना तुम। खराब करे पहिले एक बार नहीं 100 बार सोच लिए के चाहत रहा तुमका कि कहीं का ब्लाउज खराब करित है, मगर नहीं सोचे। अब जौन हमरी जिज्जी न द्या है पैसा तो हमहू पंचे न द्याबे। देखा छोटका मझिला होरी, यह तो गलत बात है ना भाई। तुम पंचे के हम ब्लाउज नीक सियन, तो तुम पंचे अपनी अपनी ब्लाउजन का पैसा दे दियो, बस बात खत्म। काहे लड़ाई बढ़ा रहे हो? अब मोटकई जिज्जी के तुम्हारी ब्लाउज खराब करें तो बहन देखो हम बजुआ पूरी बाजू लगाए के दई थे। हमारा ध्यान नहीं रहा, नहीं पूरी बाजू लगाई तो हमका लागे कि कहिन कि हम हाफ बाजू बनाए तो हम हाफ बाजू बना दी ना। चलो कौनो बात नहीं ना, वो तो फुल बाजू बहन बना द्याबे, मगर पैसा तो तुम पंचे छोटका मझिला होरी दइन दियो। आई का, फिर अच्छे से पैसा दे दी तुमका दुई जनी। आई, तुम्हार झुटैया पकड़े। बताओ, ल्याहो पैसा हमसे पंचन से, ल्याहो कि ना ल्याहो, बताओ जल्दी, नहीं उचारी तुम्हार झोटाना। अरे दैया, दैया, अरे दैया, बाल छोड़ देवे। अच्छा छोटकी मझिली कौन आही, ना ल्याबे पैसा वैसा, जा, जा, अच्छा, फ्री में सी दीना, जा, बाल हमार छोड़ू। हाँ, अब आवा ना ऊँट पहाड़ के नीचे।